जय राम हो ठोकेदार। कावा ठोकेदार रे? अरे सॉरी, सॉरी। चली यार, काम पे यार, 9 बज गया, कुछ खायो नाही यार। मलिकवा साला कुछ देबो नहीं कर, बड़ा चूहूट है यार। घाम होइ गया है काफी यार। चला देखत एक जगह सरवा, चली दिहाड़ी करे भाई। अन्हरिया में गइला ना घरिया, कैसे धराई गइला निरहू। अरे साला, सोवता काई? कबे हे लौंडे हे, उठ सारे। सारे रात भर मेहरारू से बतला, और दिन कहीं दिहाड़ी गिनाए के बाद सारे उठ। के है? अरे सारे नहीं के ही। उठ सारे। अरे साला, दिहाड़ी में गिनाए के सारा नहीं के। उठ सारे, उठ, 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 उठ। चला सारे दिहाड़ी खटे, चल। चल सारे लेके। अरे सारे। चला यार, फिर देर होती है, 9 बजे देता, 9 बजे टाइम। चल यार, तू यार एकदम मारा। चला, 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 उठा, उठा, उठा। अरे यार, तैयार हो, चला, अच्छा, चल, तैयार हो जा। तैयार हो जाए तो चला। हो जा तैयार, चला। अरे यार, कस लौंडे का करे लागे बे? रुक जा भैया, चलते हैं यार, तनी के होगा, तनी के। अरे यार, मेकअप करे लगा का यार? आइए यार भैया यार, जे देखे का कहे, एकदम गाल ओल एकदम फाट के रहन जौन आटे यार, तनी क्रीम पाउडर लगा ली बस यार, तनी क्रीम पाउडर लगा ली बस यार। इनका देखा मुसहरी इसका, बताए होता ना, चली दीवान के बच्चा के साथ फेशियल करा दे। अरे का भा है जौन फेशियल करा दे? अरे तो यार, दिहाड़ी में चलता कि बाराती में चलता, जयमाल में चलेगा, चला यार। सारन अबे लेबरवा अउबो नहीं भएन सारन। आवे त सारन का आज पानी बिना तरसा ली सारन, जौन लेट आवत ही 12-1 बजे ना, इनका बताई थे। साले कहीं बज गए हैं 10, आवे आज इनके गांड झुरवाई थे, आवे पानी न दे। कहो, पानी वानी पिए के मिले कि ना है कुछ? अरे यार, जौन ठेकेदार बा, ओकरे दुकान उकान सब यहाँ हर चीज हजो हज जाई, इतना छप छप खा। का जानी यहाँ कुछ कि ना है, ऐसे न भौकाल मारता। चूतिया भैया, चला दिखाई, तू चला यार, ठेकेदार के पहले पहुँचा, काम पे बताई। अगर ना हो तो बताओ। अरे यार, कैसे ना हो यार, मर्दवा यार, चला यार। जय राम हो ठेकेदार। कावा ठेकेदार रे? अरे सॉरी, सॉरी, ठेकेदार जय राम, राम राम। जय राम, कै बजे आवत यह? अरे यार ठेकेदार, इनका देखा, मेकअप करे यहाँ, बतावा, ये हाल ही है इनके। का करी ठेकेदार, गाल ओल एकदम गंजी के डर्रा से फाट गया रहन यार, कहे मेकअप वेकअप कैली बढ़िया चली काम पर। चला ठीक है, ई सब बात छोड़ा और ई सब जौन बिखरा है ईटा, हाँ। सब इकट्ठा करा, अबहीं चुनाई करे, मिस्त्री आवत है। ठीक है। चला हो लागी भैया। चला। ठेकेदार वो साला बड़ा चोर है यार। चल। Oh my God. इतना काम ठेकेदार हो, दुइये आदमी वो करावत है। अद्धा है साला, अब समूह चाहिए ना, एक एक धरा दे का यार। चला धरा यार, हम संता कर दिया, धरा। चला, हाँ, जी। साले का एकदम ही सुता लिया। अरे यार भैया यार, करिया यहाँ टूट गया है यार, सही कइ ली तनिक यार भैया यार। आओ सुता ली ठेकेदार, मुँह सरवा भी देखे ना। चला सुता। आओ, आओ सुता ली जा यार, तनिक पानी पत्ता साला पूछते रहे सरवा यार ठेकेदार। हाँ, तो कहे रहे यार, हुआँ सब हजा हज जाए, ना चाय पूछे, ना एक ठी गुटखा, ना सिगरेट। बतावा ले, इतना करत करत मर गए साला। अरे यार, ठेकेदारो साला बड़ा चूहटा है यार। हमका कही भैया कि एक आदमी लिया है अपने साथे, और ओका सारे सब चीज खवाओ पियाओ यार। एमा हमहिन मिले जौन, तोका कुछ मिलबो नहीं बा खाए पिए के यार, एकदम सुबेरे भूखा नहीं। ठेकेदारवा तो है का यार, देखा था यार, आवत है, चुप। आवे सर, का करी, भूख लाग गया है यार एकदम। हाँ यार, लागी तो है हमरो यार। का हो, काहे बैठा है? काम वाम ना करबे का? अरे यार जेठ, तू बड़े तो तड़पत या, पानी नहीं पिया चाहिए मजूरी तो का? अब भाई पानी लायक दिन जाता है, पहले काम करा पूरा। एक आध बाल्टी दिखा दे यार, पियासा है बेचारा यार। ई सब ईटा उटा पूरा बटोर दे। अब भाई पानी लेके आवत है और जल्दी बटोरा और ओकर गिट्टी बटोरे के हवे। चला ठीक है, जा। भाई पनिया के, हाँ? एक बाल्टी पानी दिखा नहीं पाया, ओंठ से आँख तक सुखात चली जाती है, बतावा ले। चलो ठीक है, जा मालिक, जा काम कर दे, जा। तू जा। यहाँ काम हम सब जल्दी आवा, पूरा काम करके। जाना हो पिए, हाँ। हमरे तोरे जाए के बाद इन्हन काम नहीं करते। हाँ। जा लेके आओ कुर्सी, चली हुईं बैठा जाए। ठीक है। आराम से उनके सामने। नहीं सारन भाग दिए, चला। सैया टूट गइल कमर कर धनिया, कर धनिया ना, कर धनिया ना, टूट गइल कमर कर धनिया ना। ए, रुका यार, रुका सारे। का भा? अरे यार, चुप रह, बैठा यार। बैठा तो का करे, क्या है, क्या? बैठा। ये साला ठेकेदारवा। हमका पानी पिए से मतलब है। ना पानी दिए, ना बीड़ी, ना गुटखा, ना विमल। इहो सही कहा था। एक काम करते हैं। का करी? एक सलाह बा। का भैया, का बतावत रहे? अरे यार, जोर तोरे नाना के बियाह में लगे रहे, हवाईदार गोलवा दबावे रहे हैं। हाँ, हाँ। तो नहीं के चला गोला लाई। हाँ। और ठेकेदारों का आज गड़िया में लगा दी। हाँ। और भड़ाक से बैठ जाए। अरे हाँ। और मौज ही मौज है माता। इहो सही कहा था। साला पानी वैसो नहीं दे बा, हाँ। ना गुटखा दीस, ओका दगाए दे ना साला। बीड़ी दीस। हाँ। अरे बाबा, चली हम तू। चला। लावे, हम जाते लावे, बैठे रहा। ठीक है, जा तू ही लाओ। ठीक। मालिक, तोहार लिबरवा भाग जाता हो। साले, हमार लिबरवा कहाँ बा? हमार लिबरवा तो हमरे पेटवा में है। अरे, जौन कमुआ करे के कहे रहे साले का। ए, साला। ए, हियाँ आओ, हियाँ आओ। का भाई, बताओ। कहाँ जाता है? अरे यार मालिक, ना एक बूंद पानी पियाया, ना एक बीड़ी पियाया। हम जाती दुकानी पे अपन बीड़ी पियब, चाय पियब, और हमारे लेबर बैठा है, वो लेके आओ, ठीक है? जा लेके आवा, जल्दी आया। हाँ, ठीक है। ये का? एक बूंद माटी नहीं ले चल सारा, लाऊ तो फिर बम, एक गाड़ी दगा दे ना, दगे। कहो बे, सारा लेबरवा आइस नहीं? आज तो गवा मालिक, आंधा रहा का, चश्मा लगाए तबो। बे, इतना देर लगावत है, कहाँ रहे? अरे मालिक, बहुत पियासा रे, पानी पिए लागे है। का बैठा था, फिर जा काम करबे, हियाँ आया, काम करे आया है कि बैठे? अरे चला ठीक, जाते हैं मालिक। जा जल्दी। साला कौन बम फोड़ दिए ठाई यार, साला एकदम उलर गए हम। मालिक दाग गए, मालिक गड़िया दाग गए, मालिक गड़िया धक गए, धक, धक, धक। हेलो गाइस, ये हम हैं, ये माय जान है, ये माय भाई है, बस। आप लोग जैसे कि देखते हैं, वीडियो बहुत कम ही आ रहा है, क्योंकि आदमी ज़्यादा नहीं है मेरे में, इसलिए जिनको भी वीडियो अच्छे लगे, लाइक करें, कमेंट करें, शेयर जरूर करें। प्रणाम है आप।